मेहरबान, कदरदान, थूकदान, पीकदान, पान की दुकान, आइए, हमारे ठेले के पास आइए। जिनकी बीवी मारती है, पीटती है, मार मार के कनपटा लाल कर देती है, घर का सारा काम करवाती है, झाड़ू पोछा लगवाती है, फटका मरवाती है, कहना नहीं मानती है, घर में कलेश रहता है, वो लोग हमारे पास आइए। गजोधर पांडे के नुस्खे का एक पुड़िया ले जाइए, खिलाइए, जिंदगी सुकूनमय बनवाइए। आइए, आइए, हमारे ठेले के पास आइए। देखिए गजोधर पांडे के नुस्खे का कमाल। बीबी को इशारे पर नचाइए, हमारे पास आइए। एक पुड़िया, एक पुड़िया, एक पुड़िया। आइए, आइए, मेहरबान, कदरदान, थूकदान, पीकदान, पान की दुकान। आपके गांव में पहली बार आ गया है गजोधर पांडे का नुस्खा। आइए। ए बाबू, सही कहा था, दवइया तोहार कारगर है, काम करत ही है। अगर करत हुए तो तनका एक दुइ खुराक हमहू दे देते भइया, बहुत तकलीफ मा हन, का बता दी तुमसे हम। काम करत ही है? मने रामबाण इलाज है, रामबाण। 150 साल से खानदानी नुस्खा हुए। हमरे बाप के बाप चिखुरी पांड़े, उनका लड़िका संकटा प्रसाद पांड़े, उनका लड़िका हम। पिछले 17-18 पीढ़ी से सब यह दवाई बनाइत है, जका दई दिहन, आज तक शिकायत नाहीं मिला। खाली एक खुराक लइके जाओ और भेड़ी के दूध में मिलाए के एक चिम्मच पियाए पाओ कौनो नियन। वकरे बाद सबेरे उठ के तोहार गोड़ धरी मेहरारू और तुहें तिरिन न डोलावे देई। खाली खवा के नाहीं, देखब तो सही, एकदम अजमावा और पुख्ता इलाज है एकदम, लइके जाओ खाली। तो भइया, कै रुपया के है दवइया तोहार? केतना मने दाम वाम केतना देक परी एक खुराक के? कहाँ ढेर दाम थोड़ा है, 1100 रुपया पुड़िया है। जकर मेहरारू ढेर जंडैल हुए, खतरनाक हुए, जंगरैत जादे हुए, तेकरे लिए दुइ पुड़िया के काम लागत है। बाकी हलुक जवन है, तौने के लिए एक्कै पुड़िया में काम 35 है। ठीक है, दुइ पुड़िया के दाम 2200 रुपया, एक पुड़िया के दाम 1100 रुपया। खट दे रुपया निकारो, दवाई लइके जाओ और खवाओ, जिंदगी भर मौज लियो, चाहे जवन करो। पानी नाई, हम तो कही थे आग मुतो आग, लेकिन कुछ नहीं बोलेगी, एकदम चुप। ये बहुत महंग है दवइया यार, 1100 रुपया। बताओ, 1100 रुपया तो ना हो पाई भइया, बड़ी मुसीबत में मने अब का बताई दी, एक एक रुपया जोड़ के 700 रुपया धरे हन, वमहन अगर दे पाओ तो दे दियो, कौनो में जिंदगी बच जाए। जिंदगी से एकदम जान लो, बियाह के बाद में हाथ धोए बैठा हन। बर्तन धोवत धोवत हाथे के मने का बताई दुर्दशा होई गए। देख लेबो तो मनई के हाथ नाई लागत हमार। हमरे ऊपर रहम कइके कौनो मेर 700 रुपया लगाए लो भइया, बहुत दुखी आत्मा हन। यतना तुहें आशीर्वाद दे दिया राम जब बताई दी कि तोहार जिंदगी धन्य होइ जाई भइया। हो, तू आसान समझत हो नुस्खा बनाई? बाघिन के दूध दुह के लायन है, मच्छर के कलेजा निकाल के लइके आयन है। कौन कौन चीज महन मिला है बताई दिया तब पगलाई जाबो। बहुत मेहनत और जीव पर खेल करे नुस्खा तैयार किया गया है, ऐसा नहीं बना है ये। रुपया न कम हो पाई, लेना हो तो लियो और नहीं तो जाओ अपने रास्ता। कुल गन के 10 पुड़िया हमरे पास बचा है, वका खरीदार बहुत हमरे पास है, दर्जन के हिसाब से खरीदत है पब्लिक। हम रुपया न कम कर पाई, रुपया में कौनो मुरौवत नाई है। अगर जिंदगी में सुकून चाहत हो, 1100 निकालो, पुड़िया लेके जाओ, यक्का पुड़िया खवा खाली तू देखो भर। गजोधर पांडे का नुस्खा है, ऐसा ऐरा गैरा आदमी का नुस्खा नहीं है, ठीक है? उ कुल तो ठीक है, नुस्खवा तोहार ठीक है, लेकिन अब यह बता दो सथवा कि खवाई कैसा है? हम तो किनारे नाई लागे पाई मेहररुआ के भइया, दूरे दूर से सारा काम होत है। खवावे वाला रहता बताई दियो तो 1100 रुपया कौनो बड़ी बात नाई है, कौनो न कौनो मेज ऊपर तेज के दे डारब, लेकिन खवावे वाला गाढ़ है ढेर। खवावे वावे चिंता छोड़ो, एकदम अलग रखो दूर। पहले दो चार रोज तक जस रहो वैसे रहो। बजारे जाओ और गोलगप्पा लेके आओ, फुलकी बढ़िया टनटनौआ, वही में एक चिम्मच में घोर के डार दियो, प्रेम से खाए लेगी मेहरारू, चिंता नहीं करने का। हमारे पास हर मर्ज की दवा है, इसीलिए हमारा नाम गजोधर पांडे है। वो सब छोड़ो, खाली रुपया निकालो, पुड़िया लेके जाओ। ए बैदराज, एक बात हमें बताओ, तोहार दवइया खाली अपनन मेहररुआ काम करत हिय कि जैसे बहरवासु कौनो मेहरारू से हिसाब किताब है तो वहू पर कमवा करी? अगर वहू कमवा करत हुए तब दइ दियो दो तीन पुड़िया, हमहू कहिया सारे का बहुत परेशान बाटन हम यह चीज से। बाबा, बड़े रंगीन मनई हो तोहार, तो अब भगवान के नाव लिए के उमिर है, भगवान का भजो, कहाँ ई मेहरारू हरारू चक्कर में तू बाझा हो। जाओ, राम नाम लियो, अब तोहार एक्सपायरी डेट पार होइ चुकी है बाबा, काहे लफड़ा म परत है तू बिना मतलब के? ए बैदराज, औकात में रहो, अबहीं हमार बहुत ढेर उमिर नाहीं भइब के बा। यह डंडवा खोंस देब, पगलाई जाबो, सारी बैदाई भूल जाई तोहार। जवन करे आए हो तवन करो, इज्जत से जवन पूछन तवने जवाब देब, नाहीं तो ठेला वाला धइ के फूंक देब तोहार, केथू करम में ना होबो अब भाई। ना ना बाबा, रिसिहा ना पड़ो, जैसे हमरे कहे के मतलब, अब जिंदगी जी भयो है, मुँह मा दांत नहीं है, पेट में आंत नहीं है, अब दवाई हेर रहे हो मेहरारू काबू करने का, मतलब थोड़ा ताजुबी बात है, यह नाते बोल दिया हूँ हम। बाकी कौनो बात नाहीं, तू दुई पुड़िया लियो, 10 पुड़िया लियो, जौन तोहार मन कहे तवन लै डारो, समझो नाहीं समझो? और जौन तोहार मन कहे तवन तू करो हो, रिसिहा न पड़ो तू। ए, हे बैदराज, औकात में रहो, 10 पुड़िया इनको कैसे दे दोगे तुम? हैं? यहाँ और गाहकी खड़ा है, सबको बराबर का अधिकार है, सारे गाहकी को बराबर दवा दिया जाएगा, किसी को ज्यादा कम नहीं। पहले धुरकुल्ली तिवारी दवाई ले हैं, ठीक है? हमसे ढेर परेशान एमहन केउ नाहीं है, हम रोज मारा जाता हूँ, इसलिए पहले दवाई पर अधिकार हमारा है, उसके बाद किसी को दिया जाएगा। चलो निकालो दवाई फट से। हाँ, ई बात वाजिब है। सब है फटाक से रुपया निकाल के यहाँ आओ किनारे। जेकर मेहरारू ढेर जंग रही थे, ते 2200 निकाल लियो, और जेकर हल्का फुल्का मामला है, ते 1100 रुपया लियो। आओ यहाँ फटाक से लाइन में आओ और दवाई लेके जाओ, ठीक है? बाबा तू रुका रहो, अब इन्हें सबका दे के तुम्हें दवाई देइत है।